राम। जब हम कहित ही शादी हम्मे नाहीं करे का है, त राम राम काहे का है? राम राम समधिन, राम राम। काहे के बैठी हो आप? आओ, आओ बाबू, लड्डू खाओ और पानी पियो। लड्डू तो रखा है, लड्डू खाइ लियो, पनिया कहाँ रखा है? पानी पी लियो। अरे बाबू, लड्डुया खात तो नाराज होइ गए, पता नाहीं काहे। पनिया हमार बिटियावा लेके आवत ही ना, आवत ही। अरे वाह बिटिया, पानी ले आओ, ले आ पानी बिटिया। माई रे, हम तोसे कहित है, हम्मे शादी नाई करे के है, नाई करे के है। हम्मे शादी वही से करे के है, जेका हम पसंद किहे ही। लेकिन तू काहे जबरदस्ती हमरे गटई बांधत हिउ केहू का? जाना सुनिस नाई बिटियावा हमार अवजिया, हमहीं के जाए के पड़ी। हम तुहका घरही से समझाए के चलन है, घरही समझाए के चलन है कि वहाँ केहू दुआरे पर जाए के नाटक और नौटंकी किहो ना, लेकिन तू अपने आदत से बाज नाई अइबो। जौने का पसंद किहे हो, का दे दी, का दे दी, वह लड़की भरा लइ लियो। कि तब यहाँ बैठा रहो खुशी खुशी, मुँह ना फुलाओ, जाना, जैसा हम करित है तैसा हम्मे करे दियो। इनके धन है, जायदाद है, अब अकेले बिटिया ही, एक्को वारिसो नाई है, न एक्को बहिन, न एक्को भाई। शादी कइ लेबो, सारा धन, सारा संपत्ति तहार होइ जाई बेटवा। तहरे अकेले में काहे पाथर परा है? हमार बतिया नाई समझते हो है। यह लड़किया के बाप का सरकारी नौकरी है, जानता हो? जहिया रिटायर होई त पेंशन पाई, और ना रिटायर होई, पहलवा हम कहि दियब, पहलवा कहि दियब कि दामाद का अपने नौकरी लगवाओ सरकारी में हियाँ। जानता हो केतना माल मिलक है यहाँ से? 52 बीघा खेती है, हा हो तो मकान बना है। हम्मे नाही चाही सरकारी नौकरी, ना हम्मे चाही हा होत मकान, ना चाही 52 बीघा खेती। हम्मे चाही त बस उहे लड़की चाही जौने से हम प्यार करित ही, वही से शादी करब। और माई जो जबरदस्ती हमार शादी करायु ना, तो तू ही झेलबू, तू ही, एका हम बताए दीत है। और जब तू हमार कहा न माने, यह लड़की से शादी ना कियो, तो अपने जायदाद से हम तुहें बेदखल कर दियब। और जाए वही लड़की का लइके वही रोड पर रहे, रोड पर मांगेउ खायो, यक्का छदहा पैसा तुमका ना दियब हम। एका जाने रहो, ना इज्जत संभाल के बैठ जाओ ही, बैठ जाओ कल्ले मा हमरे बगली, ना कौनो इहें देख लीहैं त कहिहैं नौटंकी हुअत बाटे। बैठ जा, बैठ। ए बेटवा, तू जैसे कहत हा वैसे हम झेल लेब, झेल लेब, चाहे जैसी लड़की होई, काली होई, गोरी होई, मोटी होई, पतली होई, लूली लंगड़ी होई, या आँख के कानी होई, तब हम शादी कर लेब। जानता हा, जैसे लइ गयो शादी करके लड़की घरे ना, कौनो जरूरत लागी, डिमांड कर सकता हो। अपने नैहर से इतना रुपया मंगवाओ, अपने नैहर से उतना रुपया मंगवाओ। रुपया के खदान है या खदान बेटवा, हमार बात समझो। जो हमरे कहे ना समझो, ना शादी किहो, त कुआं में कूद के हम अपन जान दे दियब, समझो? तुम्हें शादी तो करही का पड़ी। और मुँह तेंची फुलाए ना रहो, तनी खुशी से बैठा रहो, खुशी से। ए, लिया हा समधिन, लिया बाबू, तू पानी पी लिया। का रे माई, यही से हमार शादी होई, जेकरे पानी दिए का तमीज नाई है। दुई गिलास मा पानी लाई, उहो आधा आधा। केहू और पानी पिए के हो तो करो शादी भई, करो शादी। अच्छा तो चुप रहो, चुप रहो। ए बहिनी, तनी अपने बिटियावा का बलकरती बलकरती बोलत वाला ठीक ही नाई। गुन ढंग, गाना बजाना, कढ़ाई सिलाई बुनाई, और कौनो गुन ढंग। जा ये बहिनी, तुहू जवन बात कहि दिहु। हमार बिटिया लाख मा एक ही, लाख मा एक। हाँ, ढंग, सहूर, गुण, सभ्यता, संस्कार, हर एक चीज इनके रग रग मा कूट कूट के बसा है। ए बिटिया, अपने सासू अम्मा से नमस्ते कर ले, नमस्ते। नमस्ते आंटी। अरे बाप रे बाप, ई तो तोतली है, एसे हम शादी ना करब, ना करब तो शादी ना करब। अरे नाही बाबू नाही, धोखा खाई गयो तू। इनका ना ऐसे प्रैक्टिस चलत बाटे, नाटक करत ही एक ठे स्कूलवा में ही, तब तोतला के नाटक करत है, तो कबो कबो इनके ऐसे हो जात है, लेकिन हमारी बिटिया बहुत नीकी, बहुत मीठी बोली बोलत ही, जैसे कोयल। तहार बिटिया चाहे जैसन हुए, हम्मे पसंद है भाई, हम्मे तो पसंद है, हमरे घर के लक्ष्मी हुए। लेकिन हम्मे तो ना पसंद ही। अरे नाही समधिन, ये हमरे लड़का कैसे हंसी मजाक करे का आदत बा। अच्छा ये बताओ कि दान दहेज मा का का दिए का विचार है तहार, तन मेर हम प्लान बनाई। मने दनवा दिए का है हम्मे, दहेजवा दिए का है हम्मे, तो हम्मे कि तुहका बनावे के परी हो समधिन। जवन तहरे मुँह से निकरे, जवन तू लइ पावो, जवन कह पावो, सब कुछ हाजिर है तहरे लिए। बताओ, दुई चक्का लेबो, तीन चक्का लेबो कि चार चक्का लेबो? अरे दुलहिन, दुई चक्का, तीन चक्का, चार चक्का कुलिहे चाही, कुलिहे चाही। आ जानत हो, 5 लाख रुपया तिलक मा दइ दिहा। अब ओकरे बाद मा सीकड़, अंगूठी, सोने घड़ी जवन कुल हुआ त है हमरे बेटवा के दइ दिहा। ओकरे बाद हमार सारा पोशाक दइ दिहा सोने चांदी वाला, ठीक बाटे? जानियो, 5 लाख रुपया तिलकिया चाही। जावा बहिनी, हम्मा शर्मिंदा करत हो 5 लाख तिलक मांग के। हम तो सोचे रहन अपने बिटिया का तिलक चढ़ाइब हम 11 लाख रुपया दइ के, बाकी 5 लाख कहे तो चला उहै सही। हाँ? अरे रे मोरी मैया, हम तो जानेन 5 लाख बहुत ज्यादा है, बाकी एकरे लेखे कुछ नहीं है, हमार तो घाटा है, बाकी कौनो नहीं। आगे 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 हम ऐंठ तो लेबे करबो रुपयावा। अरे समधिन, हम सब अच्छे दिल के आदमी है, ता केहू का ऐसन पोसावा नहीं चाहते, लेकिन जितना तहार इच्छा हुए ना 11 लाख, त 11 लाख तिलक चढ़ाई दियो, ओकरे बाद आगे पीछे दान दहेज त मिलबे करी। अच्छा, त हम शादी पक्की समझी थी, हाँ, जाइत है पंडित से दिन उन पक्का कराई लेबे, ओकरे बाद हम फोन करबे, ठीक है? अब हमार तहार रिश्ता पक्का। हमें 11 रुपया बिटिया का सगुन दइ दीत है, आ जाइत ही तैयारी करे। अरे वाह, हमारे बेटवा लाए आए लक्ष्मी। जुग जुग जियो बेटवा, जुग जुग जियो। हाँ, हमार महतारी, यही लक्ष्मी से तू हमार शादी करायु है ना, त लियो, हमरे हाथ मा देखो एतना लक्ष्मी ही, और सब रखा है सूटकेस मा। जतना लक्ष्मी तुहें चाहत हुए, बिछाई लियो अपने बिस्तरा पर, और वही पर सो, वही का ओढ़ना बनाई लियो, ठीक है? अब हमसे बाकी उम्मीद ना किहो, सारा जौन कुछ मिला है ना, सब कुल तोहरे हवाले किहे दीत है हम। लियो, हम ऐसे जाइत है अब, हमसे कौनो उम्मीद केउ राखे ना अब। अरे वाह, यही पर तो हमारे निगाह गड़ा रहा। लाओ बेटवा, लाओ। और लइ जाओ लक्ष्मी पतोहिया का अपने, जौन पेड़ ही पैसा का, हिलायो यही का, पैसा गिरी बटोर के धरे माई। तुही का धन का लालच रहा, हम्मे शादी करे का कौनो लोभ नाई रहा। हम एका अपन मेहरारू कभौ न मानित, कभौ न मानेब। ए जी, ऐसन कैसन बात करत है? हमार तहार शादी भा है, हम तहार पत्नी हुई, तू हमार पति हुआ। हमरी वरिया देख लिया एक दाई मुँह घुमाई के, हम तहार पत्नी हुई। हम केहू के मुँह नाई देखा चाहित है। हमरे लिए केहू नाई है, ना हमार शादी भा है, ना हमार केहू पत्नी, ना हम केहू पति। हम जाइत ही ऐसे। ए महतारी, तू संभारो, तू ही झेलो। अरे बेटा, तू चिंता ना करा, चिंता ना करा, तुहें जाए के हुए जहाँ जाओ, तोहरे पर हम कौनो दबाव ना डारब। बाकी हाँ, इतना जरूर कहब कि सदिया किहा हो तो तिनची यहू बेचारी का ख्याल रख्यो। हाँ। अम्मा, हम तोसे पहलवे कहि दिहे रहन कि हमसे कौनो उम्मीद केहू राखे ना। अब का कहत हो ख्याल रखो, हमरे बस के कुछ भी नाई है। हम अपने मन के मर्जी, जौन मर्जी तवन करब। केहू ख्याल रखे के हमरे बस के बात नाई है, हम केहू के ना रखब ख्याल। ओ सासू अम्मा, ये ए जी काव कहि के चले गए, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। अकेले चला गए, हमें साथ में नाई ले गए। सासू अम्मा, कुछ बोलो, कुछ बोलो ना। ए बिटिया, तू टेंशन ना ले, तिनची टेंशन तू ना लिया, हम हई ना तहार महतारी। आ ये तहार दुल्हा हुआ, तनी भर टेढ़ा है, इन्हें सीधा करे के परी, जौन तहरे हाथे में है, तू अपने प्यार से ना इन्हें सुधार सकती हो। आ का कही है ए जी? हमरे बेटा के जी कही, हमें बहुत नीक लाग। हम तो अपने बुढ़ऊ का कहियो ए जी ओ जी नाई कहन। ओ सासू अम्मा, तहार प्यार देखी के ना हमें बहुत अच्छा लाग। हमें हमरे मम्मी के याद ना आई, अगर हमें ऐसे प्यार मिली तुहसे तो। जे हमरे ए जी है ना, उनका तो हम कोशिश करब, कोशिश करब खुश करे के। हाँ, जरूर, हमार प्यार कहियो समझिहैं। ओ बिटिया, बात ऐसा है ना कि नौकरी चाकरी पाए रहा बेटा हमार तो छूट छाट गए, तो घूस लागत है, 15-20 लाख रुपया घूस लागत है, तो वही से वह खिजबिजान है। हाँ, खिजा खिजा गुस्सा गुस्सा सा रहत है, तो क्या जाने तू अपने नैहरवा से लाए पाओ 15-20 लाख रुपया, तो उनके नौकरी चाकरी लाग जाए। घूस लागत है दुलहिन, घूस लागत है 20 लाख रुपया। तो जब नौकरिया लाग जाई, तुहें बहुत मनिहैं, बहुत मोहइहैं। काहे से कि तहरे ही नाते त लागी नौकरिया ना, त दुलहिन 20 लाख रुपया मंगाई लिहू अपने नैहरे से। अरे सासू अम्मा, अबही तो हमरे मम्मी पापा पचासों लाख रुपया खर्चा कीन है, कितना दान दहेज दीन, कितना बढ़िया खवाई पियाई कीन, पचासों लाख रुपया खर्चा कीन है। अब हम फिर कैसे डिमांड कर सकी थे 20 लाख रुपया के? हमार महतारी बापू है सासू अम्मा, हम कैसे? तो ठीक है, जो तू 20 लाख रुपया नहीं मांग सकती हो अपने नैहरे से, ला सकत हो, तो हमहू अपने बेटा का मनाए नहीं सकते हैं। वैसे गुस्सा न गुस्सा रही, नौकरी न पाई, और गुस्सा चढ़ी, और गुस्सा चढ़ी, तो मार कुचैया कुल ही हुई, तू ही जाने, तहार काम जाने। सासू अम्मा, अबही तो हम आपके घर मा कदम नहीं डालन, जहाँ खड़ी हन वहीं खड़ी हन, लेकिन ठीक है, कोशिश करब, कोशिश करब मम्मी पापा से बात करे के। कोशिश नाई, बाएं हाथ का खेल है तहरे बाप के लिए, सरकारी नौकरी है। हाँ, बैंक बैलेंस करे बाटे, लेके आओ 20 लाख रुपया, चलो घर मा चल के बैठो। जतना जतना मांग कीन घर वाले, वहू से कहूँ ज्यादा हमरे मम्मी पापा धन दे डारी, लेकिन घर वालन के मुँह सीधा ना, नहीं। कितना रुपया पावे, कितना माया पावे, सब इन्हीं लोग का चाही। सब अपन घर दुआर बेच दिए बिटिया वाले, खेत बाड़ी बेच दिए, मांगे खाए, सारा धन इन्हीं लोग का दे दिए। हे भगवान, हमरे जिंदगिया का का होई, कौने घर मा हमार रिश्ता कराई दियो, धन कै लोभी। अरे ओ महारानी, हट यहाँ से, हट जाई, हमार बेड हुआ, हमरे बेड पर से उतर, उतर। ए जी, ऐसन बात काहे कहत हो? ई बेडवा हमरे नैहर से आवा है, सिंगारदानी, अलमारी, वह मेज, कुर्सी, सब कुछ हमरे मइके वाले दीन है। कितना कुछ सामान है, पूरा सजावट का सामान, अब यहाँ तक पहुँचबे नहीं कीन। ई बेडवा तो हमरे नैहर से आवा है, तो ई बेडवा हमरा हुए, तहरा हुए। पहली बात कान खोल के सुन लियो कि हम्मे एजी और ओजी तो कहो ना, ओकरे बाद आपन ही जौन गंदा चेहरा लेके घूमत हू ना, मोटी भैंस, ई चेहरा हम्मे दिखायो ना। आज के बाद तू हमरे सामने आयो ना। हट, हट जा हमरे बेड पर से, हट। उतरत ही बेड पर से कि तोका धक्का मारी, त ऐसन ना मनबे। चल उतर, हट। अरे मम्मी, अरे मम्मी, हाथ टूट करे अइया। अरे दादा, ई चोट, अरे मम्मी, कहाँ बाटी? कौना घर मा हमार शादी करा? अरे वो डाइन, निकर हमरे घर मा से निकर, जा ऐसे बाहर जाके रो जा। तहरे रोवे और धोवे से हमें कोनो असर नहीं पड़े वाला है। आ ई मनहूस चेहरा हमें आज के बाद दिखायू ना। जी हम कहाँ जा? हमार शादी बा। नैहर से डोली उठत है, ससुर से अर्थी उठत है। हम ऐसे नहीं जा सकते। तो ठीक है, ठीक है, अब यहाँ से तहार अर्थिये उठी, मोटी भैंस। अरे हे हमार बेटवा बैल बुद्धि, अरे ये हमारा लड़िका बैल बुद्धि, तुहें इतना बुद्धि तहरे ना है। आजा शादी भवा, आजा दुलहिन का तो ई गत किहे बाटे। यह जरा कहा था कि दुई चपट्टा लगाई वही कनपटवा प तहरे हम। जवन बतिया हम कहन तो का कि ई लड़किया पैसा का पियड़ ही पियड़, तो तोरे समझ में नहीं आवत है। ऐसा का सासत करबो तो कैसे काम चली, हैं? अरे मम्मी, हे मम्मी, मम्मी। ए दुलहिन, उठाओ, उठा बच्चा, आइ गएन, आइ गएन बिटिया, हम तहार मम्मी आइ गएन, उठाओ। हे मम्मी, हम धक्का गिरा दीन तो। अरे बिटिया सुस्काओ ना, रो ना, दुखी ना हो, कौनो बात नहीं। हम तुहसे कहत रहन कि बेटवा हमार तनकी जिद्दी बाटे, जनते हो कि नौकरी चाकरी चक्कर में यहाँ ओका 50 लाख रुपया का जरूरत है, तो वैसे रिसिहा रिसिहा रहत है। हम तुहसे कहित है ना, ए दुलहिन, 50 लाख रुपया मंगाई दो अपने नैहरवा से, नहीं ना, बस, बस बेटा हमार पाई जाए, नौकरी पाई जाए, बस खुश हो जाए, तो खुशी खुशी लेके रहा है, ठीक? सासू अम्मा, अबही तो ए दुलहिन, अब तो चोट चपेट लाग बाटे तहरे, त कुछ दर्द दवाई में तहरे लाग जाई, और रुपया ना मंगाइबो त और मारी कुची जाबो, त और दर्द दवाई में रुपया लागी, त कुल मिला के 50 लाख रुपया मंगाओ। अगर हाँ कहत हो त अपने बेटा को खुश करे के कोशिश करी थे, अगर ना कहत हो त भैया तू ही जानियो। ठीक है सासू अम्मा, हम मंगाई दी थे 50 लाख रुपया अपने नैहर से, अपने पापा से, अपने मम्मी से कही के। ठीक। वाह, इहे तो हम चाहते रहन। और इतना मोट हाथी हो तो हमरे लड़का के नाई पसंद हो, हमहू के नाई पसंद हो, लेकिन खाली रुपया हम चाहता है, रुपया। आय, का बात कहत हो बेटवा? जवन कहित है तवन सही कहित है, मत सोच समझ के कहित है। हमार पंडित शास्त्री सबके ऊपर से विश्वास उठ गवा। सारे लोग कहत रहे कि बेटवा इतना धन पइबो, इतना धन पइबो, राज करबो, खाक राज करी थी हम। हाँ, तो यहू मा कमी अपने लोग का है। पंडित यो कहिन ना कि सीधे अंगुली से घी नाई निकली भैया, टेढ़े करे के पड़ी, तब्बे घी पइबो खाए का। अम्मा जी, लो चाय पी लियो। ए जी, लो चाय पी लियो। नालायक, बेशरम, अबहीं तू यहीं हिउ? इतना दुत्कारे धिक्कारे के बाद मा अभी तू गयू नहीं हमार घर छोड़ के। हम कहन कि हमें तू नजर न आओ, सीधे चली जाओ अपने मइके, लेकिन तोहरे इतना बेशरम हम केहू का देखे नाहीं हन, इतना बेशरम औरत हू तू। ए जी, जब तक हमार शादी नाहीं भा रहा, महतारी बाप के लगे रहन, नैहर हमार रहा, हमार शादी हो गए, अब हमार पति परमेश्वर सब कुछ तू ही हुआ, हमार ससुराल हमार घर हुआ, अब हम कहाँ जा सकित है? हम कहूँ नाहीं जा सकित है। हे माई, हद होई गए, हद होई गए। तोरे कहे हम इतना दिन बर्दाश्त किहन, अब हम नाहीं बर्दाश्त कर सकते हैं। अब ई कुलच्छनी, ई नाजायज औलाद का जनी कहाँ से लाए के हमरे मूड़े पर थोप दीस। हम नाहीं बर्दाश्त कर सकते हैं। निखरी लियो ही लागे, निखरी लियो हियाँ से। ए जी, का कहत है? ए बिटिया, तारे हुए, तारे ही खून पानी है, तारे ही औलाद है। बहुत सुन चुके हैं ए जी, ओ जी, अब हमें नाहीं सुने का है। अरे बाप रे बाप, फूट गया मुड़वा रे दादा। अरे हमार बिटिया चटाई गए। ए जी, छोड़ दिया, छोड़ दिया। हमार बेटी, हे अम्मा, हमरे बिटिया का बचाई लिया, हे अम्मा। हम कुछ नाहीं कर सकते हैं, कुछ नाहीं कर सकते हैं तोहरे दोनों जने के मामला मा। हमार बेटवा जौन कहत है, तौन तोहर बाप नाहीं पूर किहिन। तै खुद से ना जाबे ना हमार घर छोड़ के, हम तोका घिर्रा के ले जाइत है, तोरे नैहरे पटक के आइत है। ए राधा क माई, अब हमार आशा न करो, हम ठिकाब ना। ऐसा ना बोलो, तू ठिकाबो, जरूर ठिकाबो, जरूर ठिकाबो। कजी आवत है, कहा तो तुम्हें पनिया पियाई दी। छोड़ दियो, छोड़ दियो, हमें कहाँ तक ले जाबो? हमरे अम्मा बाबूजी के लगे तक ना ले जाओ, हमें किचन ना देख के बहुत दुख लागी। छोड़ दियो, छोड़ दियो हमें, हमारे बिटिया, हमारे बिटिया के सासत के, हमारे सासत के। चल, चल, थोड़ा का और हम तोका घैंचत घैंचत पहुँचाए देहन तोरे ठिकाने तक। चल, त अपने ठिकाने पे ही रहो। आई रे मोरी मैया, ई कहाँ हमार बिटिया कौने हालत मा? हे खुसठ बुढ़ऊ, सम्हारा अपन बिटिया। अरे दामाद राम, ई का हालत, ई का कुछ हम समझ नाई पाएन बाबू। हे भैया, ई का केहो, काहे हमरे बिटिया के लायो हियाँ पटक दिहो बाबू? तोहार करनी बुढ़ऊ, तोहार सोच घटिया है। अब लाके पटके नाई है, तोहरे बिटिया का हम अपने घर से घिर्रावत घिर्रावत लायन है, घिर्रावत घिर्रावत लायन है, समझो? हे जी, तू हमें कुछ भी कह लेते, केतनो दंड सजा दे लेते, हम सह लेते, लेकिन बहुत गलत किया। जौन हमें घिरा के हमरे अम्मा बाबूजी के लगे लाके पटक दिया, बहुत बड़ी गलती किया। गलती हम नाई, गलती ई तहार बूढ़ा बाप किहिस है, जौन धोखे से हमसे शादी कराए दिहिस तहार, है ना? कहिस कि हमार सर्विस है, सरकारी नौकरी है, तुमका ई देब, ऊ देब, फॉर्च्यूनर देब, लेकिन देन कुछ? ए बेटवा, हम कोशिश करत रहन आ सोचे रहन कि तहार हम मांग पूरा करब जरूर, लेकिन का करी, हमार नौकरी चली गए। अगर हमार नौकरी हुअत, रिटायर होइत, तो हम कुछ इकट्ठा रुपया पाए जाइत, वही से हम तोहका खातिर गाड़ी घोड़ा जौन कहा तो खरीद। लेकिन जब बिचवा हमार नौकरिया छूट गया, हमार हालत इतना खराब है, हम पता नाहीं फिर से खड़ा होइ पाइत है कि ना। बहुत हालत खराब। सुना हो, तू ज्यादा ना बोला, खसिया, तार सांस फूला लाग गया बा। तू चुपाई मार के बैठा, दामाद जी से हम बतवा ली थे, हम बतवा ली थे। नाही मलकिन, तू बिटिया का लइके अंदर जाओ, बिटिया का लइके तू अंदर जाओ, दामाद राम से हम बतवा ली थे, हम समझाए ली थे, वो काव कहा था हम समझब, हम काव कहा वो समझिए, तू बिटिया का लइके अंदर जाओ। ए बिटिया, आओ, आओ हमार बिटिया। हाँ बाबूजी। तू हमरा साथे काहे धोखा किया? हमसे काहे नहीं बताया कि फॉर्च्यूनर मांगत है? हम जानित केतना दहेज के लोभी हैं कुलिन करे, तो हम शादी ना करित, ना करित बाबूजी। तोहरे लोग का इतना दुख हम नहीं देवा चाहित बाबूजी। हे बिटिया, हमरे साथे धोखा भा, हमें कुछ पता नाहीं रहा। जब सब कार्यक्रम होइगा, सारा खर्चा बर्चा कइ चुकेन, सिंदूर दान के समय आवा, तब इनके बापू तड़ंगा डारिन, कहिन कि हमें फॉर्च्यूनर लाए के दियो, नाहीं तो हम सिंदूर दान न करब। हमहू फंस गएन, मजबूर होइ गएन, दाम दुकान नाहीं रहा, तो बिटिया वादा किहेन ना कि हम बाद में लाए के दे दियब, तुम्हें नई फॉर्च्यूनर खरीद दियब, लेकिन हमार नौकरी चली गई, हर बीमारी घेर लीस, इसे मजबूर होइ गएन। हमें माफ कर दो बिटिया। अरे बुढ़ऊ, तोहरे धन का कमी नाहीं है, तोहरे पास अभी बहुत धन है। अगर फॉर्च्यूनर देत हो तो तोहार बिटिया हम लई जाब, नाहीं यहीं रखो अपन बिटिया। लई जाओ हो बिटिया के माई, बिटिया के घर मा लई जाओ। आओ ये हमार बहनी, ई तोहार अपने घर हुए, आओ। दिहबो फॉर्च्यूनरवा बुढ़ऊ कि नाहीं हो, तोहार टटवा ही दबाई दी। ओ बाबू, तू हमार दामाद हो, हम पुरनिया होइ गए तोहार ससुर, लेकिन तू सभ्यता संस्कार भूल चुका हो, बड़े छोट के लिहाज भूल चुका हो। कैसन बड़े से बात करा जाते, कुछ तोहरे समझ में ना आवत है। हम कही थे कि हमरे पास दाम नाई, हमार नौकरी चली गई, बीमारी घेर लीस, कौनो धन हमरे पास नाई है, हम्मे माफ करो। जो जिंदगी रही आगे कभो कमाब तो हम दे सकित है। अरे वो बुढ़ऊ, तोहरे पास बड़ी रकम है अभी, बड़ी रकम है, हम बताइत है। चलो तू हमरे साथे, हम एक ठो डॉक्टर का फिटियाए हन। तोहार किडनी, गुर्दा, एफड़ा, फेफड़ा, जितना कुछ तोहरे शरीर मा अहम अहम पुर्जा है ना, सब हम बेच देबे, सब बेच देबे, बड़ा रुपया पाइब। हम बात किहे हन डॉक्टर से, चलो यही लागे हम निकरवाई दीता है। अरे बाप रे बाप, ई का कहत है बाबू? ई कैसे झूठ है, हंसी मजाक करत है हमरे साथे ना? चलो कौनो नाहीं, कौनो नाहीं। मने तू हमारा लंगोटिया यार हो, तुसे हम मजाक करबे? अरे एक खुसट बुढ़ऊ, चला हम तुहका घिर्रा के लई चलित है डॉक्टर के लगे। हे बाबू, हे दामाद राम, हम तोहार ससुर हई, छोड़ दियो, छोड़ दियो, हम बहुत बीमार हई, हमार तबीयत बहुत खराब, बहुत हालत खराब है। हमें कुछ होइ जाई तो हमारे बिटिया नातिनी, हमारे मेहरारू, घर दुआर सब बर्बाद हो जाइए, हमें छोड़ दियो, तबीयत नहीं ठीक है। चलो बुढ़ऊ, तोहार सारी बीमारी हम निकरवाए देता है, चलो। अरे बाबू, छोड़ दिया हम्मे, छोड़ दिया बाबू। सांस फूले लग। वही से तो कहित है बुढ़ऊ, तोहार सारी बीमारी हम दूर किहे देत है। हाँ, तोहार फेफड़ा उफड़ा निकरवाए दिया, सांस लिए के तुम्हें जरूरते ना पड़ी। हाँ, काहे के सांस फूली? अरे वो डॉक्टर साहब, देखो हम शिकार ले आन, अब हमार माल लाओ, हम्मे दियो। और जितना जितना अहम पुर्जा है ना इनके अंदर, सारा निकाल लियो। दांत निकाले के होए, आँख निकाले के होए, किडनी, गुर्दा, लीवर, फेफड़ा, जवन भी कुछ लिए के हो तुम्हें, सब कुछ ले जा सकता हो। हमें रुपया दियो, हम निकरी यहाँ से। अरे वो बाबू, 50-60 लाख रुपया हम तुम्हें ऐसे नगद थोड़ी ना दे सकित है। तू अपन नंबर दे दियो, हम तोहरे मोबाइल पर रुपया भेज दीत है। अरे डॉक्टर साहब, लागत है तुहूँ सठियाई गयो है। हमरे मोबाइली मा तू कहाँ भेज पैबो 50-60 लाख रुपया? अपने खाता से हमरे खाता मा ट्रांसफर कर दियो, ठीक है? अरे बाबू, हम इनके अंदरवा का मलवा निकालब, बेचब, रुपया पाइब तो तुहे हम तुरंत दियब। अब तुमसे इनसे मतलब नाई है, ई पूरा का पूरा आदमी हमार। जाओ, तुहें काल साँझी भरे मा हम पूरा रुपया चुकता कइ देब तोहार, ठीक? हे डॉक्टर साहब, हम बीमार है, हमरे ऊपर रहम खाओ, हमार कुल पुर्जा खराब होइ चुका है, गुर्दा उर्दा सब खराब है, किडनी इडनी सब खराब, खांसी आवत है, फेफड़ा खराब होइ चुका है, का करबो हमार अंग के पुर्जा? डॉक्टर साहब, हम्मे छोड़ दियो, बख्श दियो हम्मे। अरे भैया, हमहूँ मजबूर है, का करिए, जे तोरे सामने खड़ा है ना, ये हमार खास दोस्त हैं, तो शर्त लगाइन है हमसे कि हम एक ठो आदमी ला के दियब, सारा पुर्जा उनका तंदुरुस्त है, जवान है और महंगा बिकाई, हमें 60 लाख रुपया दियो, नहीं तो डॉक्टर साहब तोहार फॉर्च्यूनर हम लइ जाब। तो भैया, अइसन तो हम आपन गाड़ी दे नहीं सकते हैं, तो समझ लियो बात। तो हम चलित है होय दसऊ, जाइत है गड़िया खरीदे। जाओ, जाओ, गाड़ी खरीदो, पेमेंट तोहरे खाता में पहुँचा। अरे वाह अम्मा, अम्मा रे। का हुआ है बेटवा? देखो रे अम्मा, देखो हम का लान है, केका लान है। देखो, आइ गई रे अम्मा सोन परी, मोरी आइ गई अम्मा सोन परी। अरे मोरी मैया, ई का ले आयो है बाबू? ई केकर गाड़ी ले आयो है? अरे अम्मा, तू नाहीं समझ पायो, ये अपन फॉर्च्यूनरवा हुआ हम लाने हुए तो कही थे, देखो, आइ गई रे अम्मा मोरी सोन परी। वाह बेटवा वाह, गजब दिमाग लगायो। ना अपने मेहरारू के घिर्राए के लइके जाते, ओकरे नैहरे पटकते, और ना ओकरे बुढ़वा कार खरीद के दियत। बहुत बढ़िया दिमाग लगायो। तो लायो मेहरारू के नाहीं लायो? अरे अम्मा, अब वका हम लाइब कहाँ, जौन हम्मे चाहत रहा तौन हम्मे मिल गए। जानत ही रे महतारी, अब ऊ करे तेरही बरखी, और तेरही बरखी खाए मजे से। अरे मोरी मैया, ई का कहत ह बेटवा? अरे अम्मा, छोड़ो, जाए दे, कुछ भी नाहीं। चलो, गाड़ी पर बैठा के हम तुहे मस्त सैर कराइत है। देखो, कितना मजा आवत है गाड़ी मा घूमे मा। चलो। अरे बेटवा, जिंदगिया बीत गए। गाड़ी में बैठे का, गाड़ी तो हम छुए नाहीं रहन है। अब ये हथवा लगान गड़िया पर, चिकना चिकना ऐसा हथवा फिसलत है। कैसे बैठ पाइब हम, फिसल के गिर जाब भैया। अरे अम्मा, गड़िया के ऊपर ना नाहीं तुहे बैठे का है, गड़िया के अंदरवा सीट बनी है, सीट। चलो, इस सीट पर हम तुहे बैठाई देते, अब बेल्ट लगाई देते, चलो तुहे हम सैर कराए लाई थे, लंबे तक घुमाए, बड़ा मजा आई। चला। अरे वो राधा के बापू, हमें छोड़ी के कहाँ चला गया? वादा किहे रहे, वादा किहे रहे कि जिंदगी भर तार साथ न छोड़े, तार साथ निभाए, तार वादा, वादा तार का होई गए? काहे हमसे रूठ गए? हमार कौन गलती है? ऐसन काहे तू रिसियाई गए? लौटी आओ, लौटी आओ। हे बाबूजी, हम आयन वही से तू रिसियाई गए हमसे, लेकिन हमार गलती नहीं, तारे दम दम में गिराए के लाए। लेकिन तारे जियरा में कौन बात है हमसे, कुल तू बतइबो नहीं किया। यह तो ना कहो कि सिंदूरदान के समय मांग के ना कार के और कुछ हम जाने नहीं पान। ना हम्मे बताया तो ही, ना हमरे मतरी हम्मे बताइन। ये कि ससुरे वाले हम्मे हरदम ताना देत रहे भले कि कुछ दान नाई दीन, कुछ दहेज नाई दीन, तो का ना राखब। यह है कुल तमाम बात, हम कुछ नाई जान पायन। ना रे बिटिया, ना रे, तार नाना तो छोड़ के चला गए। ना रे बिटिया। अरे हमरे बाबूजी, हमरे बाबूजी। अरे दादा, इतना बीमार नाई रहे कि इनका जिंदगी खत्म हो जाए। सर्दी जुकाम खांसी रहा खाली, सर्दी जुकाम दर्द थोड़ा केहू कैसन होता है। अरे का जान परान का जने कहाँ चला गए दादा। हम कहिन कि बिटिया का लइका घर में जा, हम घर में चली गन। आया वहीं बैठा रहे, पता नहीं फिर कहाँ चला गया है, दुआरे नहीं देखेन। फिर पता नहीं कहाँ से आए, परा रहे ददई। न बोलाई न चालाई, का जनी का होई गए। हमें कुछ नहीं बताए गए राधिका के बाबूजी। आय, ना कुछ आपन धरी धरुआर बताए गए, ना हमें कुछ कही गए कि तोहरे जिंदगिया कौन मेर बीती। ददाई, हमें का करी? हम ना रह पइबे तोहरे बिन। का हो जीजी, का मन मारे बैठी है? तू का नाहीं जाए क बाटे जीजी? जाए का? कहाँ जाए क बाटे रे दखिनैया? अतना नहीं कहाँ थैला वैला आग बाग लइके निकरी है यू? ये हमार बड़की जीजी, मने तू का खबरिया ना है ना, मने साझी का बताए ना कि जीजी तैयार है, हम दू जनी जाबे, तू चली चले जीजी। मने परवाही से तू हमसे मिलियो नाहीं ललकाओ, आय? कहाँ तू हमसे कब कही हुआ? सपन उपन मा रहे हो का? जब सपन मा आए होते तो हम जानित कि हाँ ललकी कुछ कहिस ही। आ जा तारे लोग का जहाँ जाए को, तहार दोनों जनी का हमार कट्टी, कट्टी। ये हमारे जीजी, ऐसा न कहा जीजी, तू नाराज हो जाबो तो हमरन के चैन नाहीं रही जीजी। हमसे तो बोलत बतियात दुख सुख बांटत, हमेशा ये कुल हमरे सब करत चली आना, तो नाराज हो जाबो तो नाहीं ठीक रही जीजी। वैसे कमाए करत हो तोहरे लोग नाराज वाली बात ही। आ? कहाँ जाते हो, का करे जाते हो, कौने काम? अभी तक हम इहो नहीं जान पान। अब सजी संवरी, आग बगले के तैयार होके निकरी हो, हमरे काने ले खबरिए नहीं। जाओ, जाओ, तोरे लोग जाओ जहाँ जाए को हुआ, हम मनाए ना जाए के बाटे कहूँ। ए हमार जीजी, हमार कौनो गलती ना है, हम ललका जीजी से कहन ना कि जीजी हो जा बड़की जीजी से बताई दिया कि चले को होई नैहरवा, त वैसे हमरे लोग चले को होई, वैसे रास्ता में जीजी के नैहरवा पड़त है, तो वैसे जीजी चली जइहैं। अच्छा, त तहरे दुनो जनी नैहरे जात बाड़ू। वैसे त बतिया तो सही कहे दखिनाही कि एक्कै ढर्रा प तीनों जन के नैहर परत बाटे, त वैसे सथवे चली चलित। बाकी का करी, ई जैसे होलिया आवत है, तैसे हमरे अम्मा के हमरे याद आइ जात है। जाना तू, हमरे अम्मा होलिया के दिन मरी रहा, होलिया के दिन न भगवान इतना तगड़ा मोहाने की होलिया के दिन उठाए लइ गए। ए जीजी, उनका पूर होइ गए टेम तो चल बसिन, तो अब दुखी होए से का फायदा है? तो जीजी, अब गजन हो रहा, तो अब चलो जीजी, चलो होली मनावे, गोझिया खाए। नाहीं बहिनी, जब से हमरे अम्मा मरे, जब से हम नैहर का मुँह नाहीं देखन। एक ठो भौजाई आए तो इतना फटई, इतना फटई कि आज तलक केहू हमसे बात नाहीं किस, फोन नाहीं किस। अब बुलावे का तो जाए भाई दियो। का करी हम नाहीं जानी, होली न जानी, पंचमी, फगुई पंचमी हम नाहीं जानी। अरे तो ये दखिनैया, जीजी के नैहरे मान होई मान, गोझिया ना बनी, होली ना मनाई जाई। आ जा ललका जीजी, हम सब चलिए जीजी छोड़ी, ऐसन तो ना हो सकत है। हम जीजी लेके जाब, अपने नैहरे लेके जाब। यहाँ देखा चुरैलिया, ई आए कहिया कहाँ पहुँची। तू ना चला हमरे साथे बच्ची, तू वहीं दादी लगे रहियो। हाँ, आ वहीं बाबू साथे खेलियो, अब पढ़ाई चली जाए। हमरे साथे ना जा, हम तुम्हें लादी के ना ले जा पइबे। हम ना ले जाबे तो, हम ना जाए देबे तो काम, हथवा से रास्ता रोक ले, हमें ना जाए देबे। हाँ, अपना जाते डाला जाते हमका ना ले। जा दादा, यह बड़की जीजी का मनौनिया में दिया रहेगा ना, अब लेकिन निकाल दिया जात। तू मिलबे ना करती चुरैलियो, ये पे पे करा करते हो। हाँ, ना, यहाँ तो पहुँच गए हो। ए बड़की जीजी, दुखी न हुआ भाई, उठा चलो, चलो हमरे नैहरे चलो, नहीं मन होई तो ऐसे अपने नैहरे चले जाए ना, चलो हमरे साथे, चलो। अकेले हमरे दोनों जने जाई, तू ना जाओ घुमा तारा, नहीं ठीक लागत। ठीक बाटे दखिनाही, जब दोनों जनी इतना कहत हो तो चलो चली थई। याद देखा, मटके न का अपने साथ लेके जातिन। हम दिन भर एक बात तो हमका ना लेके जातिन। हाँ? ये मोरी मैया, याद देखा, ए छटंका, छटंका हमें कहत ही मटका ना। चली जाओ, हम कही थी चली जाओ, चुरैली हो यहाँ से, नहीं आई बाबा पटका मरी जाबू। मटका नंग नहीं पटक पाती, जन के सता जाते, हम नहीं जाते, मैं पटक पाते। मैं नहीं चला। ले हा चले बहिनी, ये ललकी दखिनैया, ये हुका ले हा चल, नहीं मटका नो कहत कहत हम घवाई दी। ए दादी, दादी, हमें देखा के पास बैठी बाटन, बैगवा बैठी बाटन, तिल, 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 चला जाता, जैसे कि गाली बैठी हन। करी आयु। आ गार्जियन माने, पुरनिया माने, घर के मालिक माने, कच्छो नाहीं, अपने मन के मलकिन निकरिन। या हाली ओले, अपने तो अम्मा कहू है, अपने तो कहू है कि जा तीनों जनी घूम टहरी आओ, जौनिक हम जिंदा हई तो टेंशन नाहीं तोहरे लोग का, हम घर दुआर संभारी लेबै। हमरे मरे के बाद तो कहूँ जाए ना पइबो, एक्को परगना घुस के पइबो, घर के देखभाल करे के पड़ी। जाओ अम्मा, अपने कहि के अपने भुलात हो। हम कहन है, नहीं, नहीं, हम कहन है। अब और का अम्मा, मने हम झूठ थोड़ा ना बोली थी। सपन अपन तो नाई देखे रे मोटकी तैं। आय भला हम ऐसन कहबे कि सब जनी निखर जाओ, घर सुनसान होइ जाए, केकरो टीस एक्के हमका दी? हमरे अब जांगर नाई है, जवान नाई है हम। ए अम्मा, अब सपन में कहे हुए चाहे वैसे कहे हुए, तब सब सपरी हैं तो जाए दो अम्मा, अड़ंगा ना डारो, अड़ंगा ना डारो, हमरन के राह न खोड़ करो। और का अम्मा, भला चार रोज घूमी आवा जाए तहरे बदौलत। ए दादी, जाए दिया, जाए दे दादी, भतरुआ गाय के तो हम जाए पाए थे, तो जाए दे दादी। हम के हुई रोके वाली, के हुई रोके वाली, जो हमार कौनो अइलुए नाई ना। ये अम्मा नाराज काहे हुअत है? तहर बिटिया आवे वाली बाटे, त महतारी बिटिया अपन रिन्हो पोया मजे से खायो। बिटिया हमार आई हियाँ टहल करी, सबका नौकर चाकर हुए। हाँ, ओकरे घर दुआर नाई है, ओकरे टहल बूत नाई है। चला जीजी, बूढ़ा के मुँहे ना लागा, ऐसा बगलिया के निखारी लियो, निखारी। बहुत नीक भवा जीजी, बहुत नीक भवा। जन निखारी लियो तहरे ही जाती जीजी, हमरे जाए पाई थी, नहीं तो हमरन के जाए न देती, जाए न देती बूढ़ा। कहती मोटकी खात ही 20 रोटी, तो 20 रोटी के पोए कर दी, तो जीजी हो तू आवत ही, यही नाता जान लियो, हमहू फुर्सत पाई गयन। अच्छा, तो यही नाता, यही नाता तू हमका बला लाई हुआ है? ए जीजी, नाराज ना हुआ, नाराज ना हुआ जीजी। इनके सब रास्ता में जाते तब झगड़ा करतिन। इन्हें कहतिन कि मामा खिया जाई त गावत बजावत जाई। बैग बना थैलिया, थैलिया पे बुढ़ी, ना, ना, बुढ़िया ना, थैलिया पे गुड़िया। चुप मारे बैठी रहा मुँह बंद कई के, समझो? तू बहुत बरबराती हो, तहार मुँह नाई बंद रहत, चुड़ैल नहीं तो। अरे हो दखिनहिया, सुन रे सुन, हम थोड़ा का जलेबी बान्हे रहन दादा, बजरिया से लेहे आ रहन 1 किलो जलेबी, उ तो वही खटिया में बान्हि के भूल गए, सोचे ना ले जाबे लड़कवन के ताई, अब का करी? जा ले आओ मम्मी, जा ले आओ दौड़ के। नाही ललका जीजी, अब ना जाए ना, बूढ़ा आवे ना दी है, जाए दियो, ओका जलेबी रह दो, चूटा चूटी खाए ले, चलो ही रही मको खरीद लियो। ए ललकी दखिनहिया, हमरे खरती खरीद लिया तो तन्हना हमका सब पर आयो है, ना हम जाई तो आई तो ना, अब जाई तो है लेकिन भरोसा नाई है कि नैहर में हमार कदरिया होई कि ना होई। जानत हो, महतारी नाई है, तो हमें लागत है भौजाई महगर नाई ना, नहीं तो फोन न करत, बातचीत न करत। और दखिनाही कह के चलियो कि हमरे नैहर चलियो, कि तो हमें लागत है कुछ गड़बड़। ए जीजी, हम एक ठो दिमाग लगा के तुमका लेके चलित बाटे। तहरे नैहरवा, तहरे सखी किहाँ बहुत आम बौरा है जीजी, पूरा जरिया से अब पुलुइया ले बौरा है, बहुत देखात हमार जीजी, पाती यक नाई देखात। त अमवा बहुत फरी, त पहलवा कहे रहबू ना, त अमवा पैबू, अचार अचार बनावे का जीजी, मुरब्बा बनावे का, खटाई डारे का यहाँ। त जाओ पहलवा कह दियो कि हमें एक एक बोरा आम चाही। ई बात त हमरे मन का कैसे दखनैया। आम का नाव टिकवारा का सुन के त मुँह में पानी आइ गए। हाँ, हाँ, अमवा खातिर त हम जाबे करब, पहिले कहे रहबे ना, त मिली, जरूर से जरूर मिली। ना बादी में कहबे त ई होई कि बहिनी कहे नाई रहे, कुल तुरवाई दिया, नाई लड़के तू लेके। ई बात हमरे मन का कही सी। त जीजी हो, हम तुहे याद दिलायन है, रास्ता बतायन है, त जतरा आम लेबू ना, ओकर आधा हमार। हाँ, अब ओकर आधा के आधा हम लेबै। रहै दे बहिनी, त हम ना कहब ना आम लाइब, जने कामे चलत हो, तने कामे चला। अब कहाँ ले जाबू जीजी, बस आइ गए, तहार नैहरवा आइ गवा, तहार भौजी खड़ी बाटीन। अब जा जीजी तू अपने नैहरे, आ जाई तहार हमरे लोग अपने नैहरे। ये जीजी, अबहीं केतनी दूरी बा तहार नैहरवा? हम जानी कि आइ गए जानो। केउ खड़ा रहा, हम जानी भौजी तहार खड़ी, पता नहीं कौन मेहरारू खड़ी रही, चली गए। ए दखिनैया, भले कई साल बीत गए नाहीं आन, बाकी हमार नैहरवा इहे घरा हुए। हमरे भौजी है इहे घरा मा, अब गोहराई थी। अरे वाह भौजी, भौजी हा, आवा बहरिया तनची, देखो के आवा बाटे, तोहार ननदिया आही ननदिया। के हमका बुलावा है हो? हे गवा वाली मोटकनो, तू ही बुलाई है? अरे भौजी, हम तोहार ननदिया होई, ननदिया, झिनकुआ क अम्मा होई हम। अच्छा, अच्छा, त तू हुआ मोटकनो हमार ननदिया। हाँ, तोहरे बारे में सुने रहन कि गोल मटोल के मोट के बाटी, लेकिन आज देख लिहन। ए मोरी मैया, कैसन के ननद, कैसन के भौजाई। आज तक ननद भौजाई के आमना सामना नाहीं भवा। हाँ, त बहिनी कौनी ओर ऊपर आए परी, हमें लागत बा कहूँ नौता उता करे गए रहे हो, त ऐसे कहे होई कि रही हम बाटिन नैहरवा, त चली ऐसे तनी भर भेटाई ली, तनी टहर घूम ली, तब लगे चली घर का, है ना? अरे नाही भौजी, हम त ना होलिया करती, गजिया जिया भौजी हमरे बनइहैं, हम खाबे, और टहरे घूमे तो नाही आन बाटे। मैया रे मैया, मोरी मैया, अबहीं 8 रोज बाटे होली, अब 8 रोज के पहले तू आइ गए गजिया खाए। दादा रे दादा, 8 दिन में तो तू मरबू हमार डेहरी चाउर दाल के सफा कइ दियाबू। हम सुनेन है कि तू 20-20 रोटी एक ही चक्कर में खात हो। अरे भौजी, काहे, काहे हमारे तो बड़ी बेइज्जती करत हो हमरे देवरनियन के सामने में? का कहे? कुछ कहि गयो? अरे नहीं, नहीं भौजी, हम कुछ नहीं कहने। हम कहने कि तीन चीज सुतावे हन, थक गए ना बहुत। ए भौजी, ये कुल हमरे दू ठे देवरानी हुए, एक ठे हमारे बिटिया, मतलब देवरानी का बिटिया हुए, त हमरन के पियास लाग है, त तीन चीज एक एक गिलास पानी पिया दे तू। बैठ जा रे ललकी दखिनहिया, अब बैठ जा, पानी वानी पी ले। नाही, नाही, तोहरे लोग का बैठे कौनो जरूरत ना है ना, खड़ी रहो, खड़ी रहो सब जनी, लाइत ही पानी हम दे दे दीत ही। आई रे मोरी मैया, ये हमार भौजाई हुआ, ये हमार व्यवहार तो क्या अपरिचित मनई के साथे नहीं करत है, सब बैठावत है, थका माना मनई कहिया, पानी धान पिया, हमारे तो बड़ बेइज्जती कराई देते बाटे ने, हमरे देवरनियन के सामने इन्हन काव कही है। अब हम शर्माबे तो हम नहीं ठीक है, गड़बड़ हो जाई। आइन हिया फैमिली लइका पानी पियाई दिया। देखो, हम कहत रहन कि हम्मे ना लाई चलो, ना लाई चलो, काहे से कि हम जानत रहन एकरे ऊपर है ना भूत शैतान सवार है, हमरे भौजावा के ऊपर है। हमरे भाई बहुत कुल ओझाई दवाई कुल करावत है, ठीक नाहीं होती। आ तोहरे लोग ई ना सोच लियो कि हाँ, जिज्जी का भौजी, जिज्जी का मनतिन महातिन नाहीं। अब बहिनी का करे, दिमकवा नाहीं सही बाटे, त का करे? आ? जब दिमाग सही होई त हमार भौजावा हमें मानी महाई, देखत हो, हमें चिंता नाहीं ना। सही बात कहो जिज्जी, हमरन का इतना बुरा नाहीं लाग। जौन मेर के भौजी तहार बतुआत रही ना, त हम सोचन कि जाना कुछ गड़बड़ा है, भौजी का दिमाग नाहीं सही है। ए जिज्जी, कौनो नाहीं, जैसे भौजी बोली ना केहू केहू, तैसे हम समझ गए कि भौजी का दिमाग फिरा बाटे, जान लियो, तब नाहीं चिन्हतिन। ओए, चार गारी दे देतिन हमरन का ना, त हमरन बुरा ना मानित उतना, हाँ। चाहे जेकर भाई जब दिमाग नाहीं दुरुस्त रही, त चाहे जौन अटांग पटांग ते बोली। चलो बहिनी, बात बनाए लिहन, बनाए लिहन बात, त हम जानित है कि हमार भौजावा के तनिक खाए ताड़ी बिया। बड़ा थका लागी गा बहिनी, तिनची हम बैठ गए सुहताई ली, तन्हा ना सुहताई ले ललकी दखिनहिया। का सुहताए का जीजी, हम तो सोचन ना कि रह जाई दो चार रोज, तो तू खाली बैठ के सुहतावे नहीं हो। लिया हा, लिया ले आया ना पानी। ले आओ ले, एक ठो बिस्कुट बाटे, एमा तूरी तूरी चारो जनी खाई लियो, और आधा गिलास पानी बाटे, एमा एक घूंट पी लियो चारो जनी। हाँ? अरे हमारे भौजी, ई तो बहुत ढेर पानी ले आयो, इतने पनिया तो बहिया आ जाई, बहिया। हाँ, वही से तोरा पानी लाना है, कि तोरा पानी पी लियो, अब बही जाओ। अब हाँ, बैठ गयो ना, भस से बैठ गयो। उठो, उठो, उठो ऐसे, उठो झट्टे से, आओ, पानी पी लियो, अपन रहता नापो, जाओ। अरे बहिनी, इनका दिमाग खराब बाटे, पगलानी, के जान बूझ के पगलानी। भला अपने ननदी ननदुआई के साथे ऐसन क्यों करत है, अनगैर के साथे ऐसन व्यवहार क्यों नहीं करत है? बताओ ना, इनके दिमाग परखे के पड़ी हम्मे। ए ललका जीजी, कहत रहो कि 2 किलो जिलेबी लिहन है, 5 किलो लड्डू और 10 किलो काजू कतरी, त जीजी हला उहे खाई लिया जा, भूख लाग बाटे। अरे रे मोरी मैया, लागत बा बैठी बाटू, पलंगा लाई थी, पलंगा बैठो। अब दादा रे दादा, कैसन हमार दिमकिया होइगा, हम चीन्ही ना पाएन। अब इतना नीक नीक मनई हमरे परिवार आए बाटिन, अब हम का करी, कहूँ बड़ बाजार नाई जाए पाइब झट से कि बढ़िया मिठाई ले आई, काजू कतरी वतरी। त ए बहिनी, बुरा ना मानेउ ना, भतीजन करती कुछ लाई ना अब। त ला, उहे देखे तन हमका पानी दे दियो। हो, बिटिया हमरे दाँत चियारे एक ठो बैठी बा, उहे खा के पानी पी ले तोहरे लोग। देखियो बहिनी, देखियो, 5 किलो काजू कतरी सुनी, त इनका दिमाग ठिकाने आइ गए। एकर माने इनका हुआ सारा नाटक, नाटक हुआ है। महतारी नाई ही बड़की जीजी का, त ये ननद का कुछ समझती नाई। अपना त तू निखार लिहा आराम से, हम्मै छोड़ गया अकेला। तुही से कही थई, ए रानी के बाबूजी, तुही से कही थई, अपना त गया हुआ सरग मा बैठा। हमार देखत हा केतनी सांसत होती बा ए घर मा। हुआ सरग मा बैठ के सुंदरियन के नाच देखा ठाट से। केकरे आगे, केकरे आगे अपन दुखड़ा रोवत है रे माई? वोनहीं से कही था बिटिया, तोरे बाबूजी से। हमरे दोनों जनी का बीच भंवर मा छेड़ के अपना निखर ली। ए हमार महतारी, तू टेंशन काहे ले है? अबे तहार बिटिया जिंदा है। आओ, आओ यहाँ खटलिया पे बैठो, आओ। कौने बात का तू टेंशन किहे बाटू माई? हाँ, तहरे नाव खेत है, हमरे नाव खेत है, त काहे का टेंशन? यतना त तोरे बाबू नीक काम कइके गए है कि खेतवा आधा तोरे नाव, आधा मोरे नाव कइ गए है। अरे वाह महारानी लोग, तहरे दोनों जनी का बनाए बनाए रोटी ठुसाई थई, त इहाँ बैठ के पंचायत करे खाती, हैं? अब बड़ी उतानी हो दोनों जनी, तहरन के नाव खेत बारी है। तुहे पता का है हमरन का चाल? ये जो तहरे रानी बिटिया बाटी, रानी बिटिया, बस 2 महीना बाद ये बालिग होइ जइहैं, 18 साल के। बस यनकइ लइ लियब अंगूठा का छाप, अब लइ लियब कुल अपने नाव खेत। अब बूढ़ा तू के हुओ? तुहे तो वैसे ही दे दिए परी हम्मे खेतवा। हाँ? और नहीं तो का, जैसे ये बालिग भई बस 2 महीना बाद यनके नाव के, अब बूढ़ा के नाव के खेत अपने लोग के नाव कराए लिया जाई, अन्य दोनों जनी का निकार ऐसन बहावा जाई, ऐसन बहावा जाई, जैसे कि दूधे मा के माछी। हाँ? अरे वाह बुढ़िया, टिली लिली, टिली लिली, ना तोरे नाव खेत रह जाई, ना तोरे बिटिया के नाव रह जाई। नाही, नाही, ऐसन हम ना हुए देब। हम खेत बारी ना देब दादा। एक रोटी पाई थी, उहो ना पाइब। हमार कुकुर बिलारी इतना न कदर रही। हे रानी रुक्मिनी, हियाँ मुँह बाए बैठी ना रहो। चलो नलकवा पइहाँ, नलकवा पइहाँ बर्तन बटोरा रखा बाटे और कपड़ा रखा बाटे, ओका कुल साफ सूफ कइके रखो। चलो उठो ई लागे। आ तू हे बूढ़ा टूढ़ा, झाड़ू उठा के अब पूरा घर का सफाई करो। अरे बच्चा, कुल बहारन त है, कहूँ त उसियार नाई है। चला, चला, उठाओ। अबहीं हमार कमरा साफ करो, फिर डेउढ़ी वसारा अंगना, वहाँ झाड़ू लगाओ, बढ़िया से कुल घर चमकाओ। अहे रानी रुक्मिनी, उठाओ, तू चला बर्तन माजो और कपड़ा छांटो। अब हाँ, आई थी अब्बा फिर चेक कराए, देखी थी कि एकर काम कितना भवा है। हे माई, ये दोनों भौजाई हुए कि हमरे लिए काली नागिन हुए। केतना गहरी बात सोचेन दादा। सोचे ना हमरे नाव खेत बारी, बताओ, 2 महीना बाद हमसे छीन लेहैं हमार खेत। ऐसन तो हम ना हुए देब, ना हुए देब, हम ना हुए देब। हे बिटिया, जब का तब सोचा जाए, चल अपने अपने काम में लाग जाओ, नहीं हंटर उठावत ही दोनों मिली, जनता ही हो। हेलो, हाँ बाबू, कहाँ बाटे हो? कहाँ बाटेन, हम घरही त हन, कहूँ नाई गएन। सुबेरवा हम फोन करत रहन त तू उठायू नाई। अब बताओ, कैसे हमार याद आइ गए तुमका? हम कब तुमका भूली थे कि तुहा याद करी? तू ही हमार नाई ख्याल करते, इतना हमार सांसत है ना। अरे दोनों भौजाई लोग हमार, हमरे महतारी के गटकिया बाटे। सूखी सूखी एक ठो रोटी धरनुअन दे देतिन खाए का। कौन मेर दिन काटी थे, तू नाई ख्याल करते हो। अरे बाबू, एम्हा हमार कौनो गलती नाई। हम तो कब से कहित है कि आओ, आओ हमरे घरे तू चली आओ, हम तुहें ले चली मंदिर मा शादी कइ ली, आए जयमाल डार के वहीं सिंदूर दान होइ जाए। नाई तोहरे भौजी भैया शादी करिहें, तो ऐसे सही तो तू कहत हू नाई हमरे अम्मा अकेल पड़ जइहैं, वही से हमहू लाचार हई, नाई कुछ कह पाइत। और हमरे महतारी तो तुहें पावे खातिर निहाल भय बाटी। कहती हम्मे चाही त बस नहीं रानी जैसन पतोह चाही, रानी जैसन नहीं, रानीन चाही, रानीन चाही। अब हम नाई सह सकते ना इतनी जिल्लत का जिंदगी, सब खाए के देने, बर्तन धोई, कपड़ा धोई, सारा काम करी, पेट भर खाना ना खाई, जबकि खेत बारी कुल हमरा है। तू जहाँ कहा तहाँ हम आई, हम चला चाही तो तोहरे साथे, हम नाई रह पाई बाबू। आओ, आओ, ई बगिया मा आओ, हम तहार इंतजार करित है, आओ। अब जाइत हई हम। हे भगवान, हमरे महतारी का तू ही रक्षा किया। अरे हमार बच्चा, कहाँ तू चली गई हमका छोड़ी का? खनवा बनाई त के खाई, दुनो जनी खात रहन बैठी का। अब अकेला हमसे न खाई जाई, न पी जाई, हमार बच्चा तू कहाँ चली गई? भागी गई, भागी गई तहरी भगियली बिटिया। जा रानी बिटिया रही, रानी रानी मूड़ पे चढ़ी रही। हाँ? नहीं, तारा सब केतना कहा, हम मान नहीं सकतन। हमार बिटिया हम्मा छोड़ के नहीं जा सकत। केतना दुख सहिस हमरे साथे हमार बिटिया। खाना हम बनाई, हमार बिटिया बनावे, बाकी परोस का केउ खाए के हिम्मत नहीं रहा। तुही सब परोस के देत रहे, एक कई बेर, एक पलटा भात, एक रोटी, चाहे पेट भरे हमरन का, चाहे ना भरे, दोबारा खाना नहीं मिलत रहा। इतना मुसीबत सही का बिटिया हमार, हम्मा छोड़ के नहीं जा सकत, नहीं जा सकत, नहीं जा सकत। जरूर तुही दोनों जने हमरे बिटिया के साथे कुछ गलत किहू। कहो दखिनहा जिज्जी, यतना दिन सिए पालि के, खवाए पियाए के, केथू में नाई भय, भगेलिया भागि गए, आ कुल खेतवा लइके चली गए। अपने मुँहे तू कहा भाग गए, हम कही भाग गए। ए बूढ़ा माना के तैयारे नहीं कि इनका बिटिया भागि गए, अपन मुँह काला कइ लिहिस। अरे वाह बूढ़ा, गाँवा भरे में हल्ला भवा है। वह टलवा का जौन दिनुआ रहा, वह दिनुआ लइके भागि गवा है। अरे हमार बच्चा, तू हमें छोड़ के कहाँ चली गई, कहाँ चली गई, या हमारे रानी बिटिया? अब भागा बहिनी, ई तूड़ी कारण किहे ही। यहाँ खड़ी रहब तो कान पाका होइ जाई। चल ना छोटकी, चल। हाँ जीजी, चलो भागो यहाँ से। हे बिटिया, तुहे कत्ते हमार जो तड़पत है, लेकिन तो बहुत नीक कियो जाने घर परिवार छोड़ दियो। भला कहूँ रहबू, सुख से तो रहबू। वो एक मिली मोटकी रही, वह ललकी रही। उन्होंने दोनों, हमरा दोनों जने के महात रही। तब उन्होंने जाए जाए बस गई। अंत ये दो जनी डाइन पल्ले पड़ गई। ए मोटकी ललकी, आइ जा तनहन, आइ जा। हे हमार बिटिया, जहाँ तू रहा, जहाँ सुखी रहा, सुखी रहा। ए अम्मा, अम्मा रे। अरे हमार बिटिया, तू कहाँ चली गए रहू? हमें पता रहा कि तू हमें छोड़ के कहूँ ना जाबू। आओ बिटिया, आओ बनाई थी। आओ हम तू खाना खावा जाए। नाही अम्मा नाही, हम यहाँ खाना खाए नाही आन है, ना हम खाबे ना तुहका खाए देबे। यह घर का अनाज है। अब आओ हम तुहे आने आन है, चलो तू हमरे साथे। अरे बिटिया, काहे मजाक करत? भला जिल्लत का जिंदगी जीत है, भला सर के ऊपर छत त बाटे, छावा त बाटे। हाँ, चलबो सिवाने में, कहाँ रहबो बिटिया? नाही माई, कहूँ सिवाने में नाही रहे का है। हम शादी कइ लिहन है, जैसे सदिया कहन है ना, वो बहुत नीक है, बहुत मानत है। वही हमें भेजिन है कि जा अपने अम्मो का बुलाए लाओ, यही हमरे सबके साथे रही हैं। और हमें भेजिन है, खुद आए है अम्मा। तो चलो, चलो, यही घरा के बाहर खड़ा बाटे, आओ चलो हमरे साथे। अरे बिटिया, जैसन तू कहा तैसन ठीक। चलो बिटिया, चलो। ओ रानी, लियो अम्मा जी का फल फ्रूट खवाई दियो। अरे नाहीं बेटवा, भूख नाहीं है तिनची। अबहीं तू एतने बड़े होटल मा खाना खियाए के लायो हमरे दुनो जनी का, पेट भरा है। फल फ्रूट देख के लालच तो लागत बा, मुला पेटवा में जगह ना है। रख दे बाबू, रख दे, कुछ देर के बाद खाई लेब। नाही, नाही, हम रखब ना, अपने हाथे में लेहे खड़ा रहब, जब तुहें खाए क होई खाए, ना रख देब तो तू रख देबू, खाबू नाही, तू हमार महतारी हुआ, महतारी। अरे बिटिया, हम पहिले जनम का कौनो नीक करम किए रहन, जौन ऐसन दामाद पाएन बिटिया, बहुत नीक किहे जौन तू इनसे शादी कैली। अब हमार तहार जिंदगी सुख मा कटी, सुख मा। और का माई, हमरे भाभी लोग की जैसन लालची है नाई, इनन से हम कहन ना कि हमरे नाव खेत बाटे 10 बीघा, तो चलो तोहरे नाव कइ दी, लेकिन कहिन नाही, हम्मे खेत बारी नाई चाही, हम्मे खाली तुहे चाही, आ तू अपने अम्मा के नाव कइ देवा खेत बारी। अरे बहिनी, ये इंसान नहीं देवता है, देवता। ऐसन इंसान कहाँ मिलत है दुनिया मा? अरे अम्मा, तू हियाँ कहाँ आ गए? दादा, तू हेरत हेरत छटपटाई था। ए हमार बड़की भौजी आ ललका भौजी, तहरे दुनो जनी के हम आभारी हई। तहरे दुनो जनी होती तो कौनो बात न बनत बगदत, लेकिन हमरन का अब घरे जाके न कहे, अपने साथ ले जाके न कहे, हमहू अ महतारी हमार यही रहा जाई। जा तहरे दुनो जनी वापस लौटी जाओ अपने घरे। हाँ?